देख हमारी सागे मइहाँ जोरई परि गई केतनी। आजकल चना का साग बड़ा बीन बिचारि के काटे वाला है। हे जेठानी दीदी, रोज रोज यही चना का साग बनत है, रोज रोज हमारे जू उबियाइ गवा है। दाल वाली जौन है कि सासू अम्मा बनवउती नहीं एक्कौ दिन, का हमरे शरीर में ही भी ताकत आई? अब देख लिया, कल नारियल पानी लाए हमरे भी, फल फरूट लाए, सब सासू अम्मा खाए गई। अरे हमरे पेटे मइहाँ लरिका हमका जरूरी कि उनका जरूरी है? अरे खाए लेती यही से थोड़ा बहुत, थोड़ा बहुत हमहू का दई देती। अब का करिहा बच्ची, अब सासू अम्मा का खुदे समझे के चाही। अब रोज रोज यह चना का साग खाए खाए हमार खुदे जू उबियान है। बच्ची, अब चूल्हौना बुताई दियो, नहीं करहिया जरे लागी, काटी लई तो फिर चढ़ावा जाए, हम साग चुरी जाए करहिया में। हले बुताई दी ना दीदी, हमार पंचन के कहाँ चलत ही घर मा, ना तो मनसवन के केहू के चलई। अब का बतावई, कही भी तू निका समझावई। दीदी, यही बित की सासू मिल जाए तो कल्याण होई जात जीवन कइहाँ। देख लियो, अब का करे, हमरे पंचन के मनसवनों को तो नहीं चलत ही घर मा, इतना डेरात ही सब जनी। भौजी, ए भौजी। हाँ छोटकऊ, बोलो। भौजी, खाना बनी गवा, मंझली भौजी बनाए तो रही जानम। कहाँ भैया देवर बबुआ, कहाँ खाना बनी गवा है? यहाँ चना का साग काटी रही दीदी, यहाँ ये बैठा कई बघारे जाइत है करहैया में। अरे भौजी, होरी दाल वाली नहीं बनाई सकतू? रोज यहाँ चना का साग, रोज यहाँ चना का साग खाए खाए हमारा जू उबियाइ गवा है। का करी भैया, सासू अम्मा बनवाई नहीं देती दाल वाली, कहती जौन है कि हरे खांगे के रखी रहाई दियो, तो यह साग कहती जब भी चना का साग हो, जब ले है, जब ले है बनाओ। आ वहाँ पलाकी, वहाँ साग, वहाँ पलाकी, वहाँ साग की तो कुम्हड़ा। अबहिन जाई जाई अम्मा से कही जाए, हमार तो जू उबि गवा है रोज चना क साग, चना क साग खात खात है। अरे दाल साल कही छड़वाई दीन करे। जा भैया, कहा जाए, अगर कही दिया है तो छाड़ दिया भाई, खाए तो हमारा पंचन का बड़ा मन करत है दाली। आ डॉक्टर बतउबो भाई हमका खाए खातिन। गए तहाँ छोटकऊ का पता दाली छड़वाइन दी। मंझली तू परेशान ना हो, हाँ, भगवान है, भगवान, भगवान के ऊपर भरोसा रखो, सब ठीक ही होई। लड़िका हष्ट पुष्ट तंदुरुस्त होई, का करी है फिरी। अब जैसे घर में एडजस्टमेंट तो करे इनका परत है। का करी दीदी, काली अपनी अम्मा का फोन करा रहे कि डिलीवरी जौन है हुआँ होई जाते, 5-6 महीना रह लेत, खाए पी लेत, उनसे सारी समस्या बतावा, पूरी प्रॉब्लम बतावा, परेशानी। तो अम्मा तो हमारा साफ साफ में नहा कही दी, कहा थी कि अब शादी बियाह होइगा बच्ची, वह घर आए, वही में एडजस्ट करो, रहो चाहे जैसा रहो। हियाँ तुम्हारे अने भौजाई के दिन हम खुदे पाई तो रोटी, तो हम तुमका कहाँ से व्यवस्था करी? नहीं तो हम तो सोचा रहे कि हम नैहरे चली जाई। अब देखा, उनहु दूसरे के अधीन है भाई, अपनी पतोह का अधीन है, तो वे कैसे कही दिए? सही तो कहती हैं। अब बिटिया पराए घर का होई जात है, तो अपन जौन है कि भाई जिम्मेदारी लिया मुश्किल, या तो भौजाई वौजाई वही तरह का हुए, बुलावे अपने आप, तब तो ठीक है। अब अम्मा खुदे भौजाई के तुम्हारे अधीन है, उन्हें के आश्रित हैं, तो कैसे तुमका बुलाए के बैठाए लिए? हमका तो कहीं कहीं लागत कि हमारी अम्मा बियाह का करी, तो जैसे लागत है बेच दी सी। अब तो नैहरे में हमार ठिकाने नहीं ना। अरे नाही मंझली, ई भी तो नहीं बोला जात है। देखा, वो है मजबूर बिचरिया, का हुआ मनती मुहाती चाहती नहीं ना, लेकिन का करें भी। नैहर मा नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। नैहर मा नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। सासु ताना मारी है, ससुर ताना मारी है। सासु ताना मारी है, ससुर ताना मारी है। सासु ताना मारी है, ससुर ताना मारी है। आइल महंगाई का जमाना, बलम थोड़ा जम के कमाना। आइल महंगाई का जमाना, बलम थोड़ा जम के कमाना। नैहर में नाही ठिकाना, सजने थोड़ा जम के कमाना। नैहर में नहीं है ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। नैहर में ठिकान होते तो हम चली जाइत, हियाँ डिलीवरी का झंझट ही में रखी तो हम। चला कौनो बात नहीं ना बच्ची, का करिहा फिर, एडजस्टमेंट करे इनका परत मंझला। का अम्मा, हैं? रोज यहाँ चना का साग घर में बनवाउतू है, जब दाल साल रखी है तो काहे नहीं बनवाउतू है? रोज यहाँ खाए खाए हमारा जू उबि जात है। अब हम जाए रहन कॉलेज, हमार पेपर है, आ हमका या तो पैसा दियो, हम घर में यह चना का साग ना खाबे रोज। हम बाहर से समोसा मोसा लइके खाई लेब। सुनाई परत कि नहीं सुनाई परत है अम्मा? देख, ज्यादा पिटिर पिटिर तोहका करे का जरूरत नहीं है। हमार दिमाग का दही ना बना, ठीक है? जाऊँ घर में रूख सूख बने, चुप्पे खाई ले। रोज रोज हमरे लगे पैसा नहीं है। अबहिन काली कॉलेज जाता रहा, गाड़ी में यहाँ पेट्रोल भरावे का यहाँ 500 के नोट दीना है, आय? आ सब उड़ाए खाए डारे हैं, आय? कतनी के पेट्रोल डराए, कतना उड़ाए खाए, हिसाब दिए हमका पैसा लौटारी के। कहा रहे 100 रुपया पेट्रोल डराए के, 400 रुपया हमका लौटार के दीस। तब नहीं दिए अबे तक का तो, आय? मांगत, हमरे लगे पैसन का पेड़ फरत है। जही कमइहै ना तो तही तोरे समझ में आई जाई। बहुत होई गवा तुम्हार आलिज कालिज के पढ़ाई। आज तुम्हरे फूफा का फोन आवा रहा है, कहूँ लड़की लगाए हैं, जाई जाई आज लड़की देखै, करि दई बियाह, हमहूँ छुट्टी पाई। अपन कमा धमा, अपने अपने मेहरियन लड़िकन मा सब खुश रहो। कई दिन हम जिंदा रहबै? जैसे बड़कौना मंझलौना अपन अपन जिम्मेदारी समझत, अपन अपन मेहरिया लड़िकन बच्चन मा खुश रहत, वही तना तुमहू रहो। कहाँ तक आखिर तुम्हार हम खर्चा खराबा उठौबै? हैं? अब 20-22 साल का होई गए, कमाओ धमाओ, अपन मेहरिया ले आई, अपन जौन है कि जिम्मेदारी समझो, हमहू छुट्टी पाई। कई दिन ले हम बैठी रहबै? हमार जौन है कि बूढ़ बुजुर्ग शरीर, कबै ना हम भगवान के प्यारी होई जाई। अम्मा, हम बियाह न करबै। ई कौनी बात आई करत है रे? बियाह न करिहे तो का ऐसा न रही है? है मोरी मैया रे मैया, काहे का चिल्लात है महतारी बेटावा? का जानी त दीदी, देखा था। काहे का न करिहे आखिर बियाह है? चुप्पे बियाह कर ले, अपन जिम्मेदारी समझ, कमा और खावा और खा, ठीक है? बहुत तोर खर्चा पानी सब उठाई लीन। हम ना करब बियाह, हम बताए देइत है। आखिर काहे का ना करिहे बियाह, हैं? रड़ुआई रहिहे जिंदगी भर। हे भगवान, देवर बबुआ बियाहे खातिन काहे का मना करत ही हो? फूफा लगाए है लड़की, और लड़की मनपसंद का काम करतव्य है, जैसे मंझली या बड़की होरी काम करता वही तना वह है। अपन घर का खेती बाड़ी काम धंधा जाने, घर दुआर का, अपन घर परिवार में रही, अपन संभारी सबके साथे रही। ए जेठानी दीदी, का पता देवर बबुआ कहूँ कॉलेज वालेज में लड़की तो नहीं पसंद करे हैं? आई भाकू, ऐसा वहाँ तो बताउती ना। सुने जाओ, अबे देख लियो। देखो अम्मा, हम बताए देइत, हमका बियाह नहीं करे का, हमरे बियाहे के पीछे केहू परेशान न हो, हम बताए देइत है। हमका पैसा दियो, हम जाई कॉलेज, हमार पेपर है। अब फालतू कहीं हमार दिमाग ना खराब करो, हम जाए के समोसा वमोसा खाए ले आबे। हमें जौन है कि हियाँ ये चना का साग रोज ना भरबे, हमका नहीं नीक लागत। पैसा तो तोइका एक ना मिली है। काल 500 नोट दीना है, कहा रहे 100 रुपया के पेट्रोल डरा लिया और 400 रुपया हमका लौटार के दे। अब तोइका 1 रुपया ना मिली। अब जौधी तोय कमाए के ना घर में लई है, 1 रुपया तोइका ना मिली। अब बहुत तोय जौन है उड़ी खाई ली है। बस अब बियाह आसा है तोइका हमनी पार्टी थे। आजे हम जाए रहे लड़की द्याखै। अम्मा, हम बताए दी ना, लड़की पसंद करके तोइका आवे के जरूरत नहीं, हम बियाह ना करब। आखिर तोय काहे का बियाह न करिहै, बता हमका पहिले। आय, कौने कारण तोय बियाह न करिहै? ऐसा न रही है जिंदगी भर कुंवार बैठ रही। ए अम्मा, हमका कौनो दूसर लड़की पसंद है, हमरे साथे हमारे कॉलेज में पढ़त है, हम वही के साथे बियाह करब। हम अनपढ़ गंवारन के साथे ना करब, हम पढ़ी लिखी लड़किन के साथे करब। तो तोइका का जानी पारा था कि मंझली बड़की होरी पढ़ी लिखे नहीं ना? अरे थोड़ा थोड़ा पाँचवा सतवा ले पढ़े ना, दूनो के दूनो पढ़े लिखे हैं, हैं? अब पढ़ी लिखी एमए बीए पास लंदन डिटेंड वाली लई हो, हैं? अब घर का चौका बर्तन भी करिहै, हैं? निरवही गोड़वही करिहै, लगवही करिहै, कुछ ना करिहै, ना तो वे रोटी दाना बनाए के दिया है। हे भैया, तुम्हारी पसंद के लड़की नहीं बेटवा, जान लिहा, यह बात ना तुम दिमाग से निकाल दिया, दिमाग से। लाख 2 लाख रुपया हमका लगावे का है, तो हमारी पसंद के लड़की आई, हाँ, कि जौन घर में जौन निभाई जाए, काम धंधा करे। तो तोहिका पूरा भरोसा है कि जो तोय अपनी मनपसंद का लइहे तो वह काम ही कर्तव्य निखारी, आई वो अच्छे से रही? हाँ, हाँ, काहे नहीं भरोसा है? हमका अपनी पसंद पर पूरा भरोसा। जब मंझली या बड़की कहिया हम लायन अपनी पसंद कई, तो उन चू तक का नहीं करती, हमारी इशारन पर नचती हैं, तो छोटकी कहिया हम पसंद करके लउबई। ले, जौन मन हुए जौन करो, बियाह हमका करे के लाई यह पसंद करके। जय जय हम पेपर दिए, आज ना हम खाब, करिया पसंद अपने मन पसंद कई। अरे देवर बबुआ, कुछ नाश्ता वास्ता कई लियो, साग बनी निगवा लमसम, भातो बनी गवा, खाई लियो। हमका नहीं खाए भौजी होरी साग भात रोज। ला बच्ची होरी, हमका साग भात दे दे, हम खाई ले, खाए के हमार जौन है पर्स दे दे, हम जाइए कि खातिर लड़की लगाए हैं फूफा, देखी आई जाए, बनता बनी जाए तो हम महीना 2 महीना में यहाँ शादी बियाह का जौन है तारीख धर के एक निपटवाए दे, छुट्टी मिले। चला, ई तो अच्छी बात है सासू अम्मा, ई घरे देवरानी आई जाई, दू दू देवरानी हमारी होई जाई है। हाँ, एक हमहिन पंचे बड़े सुख मा रही था, वहाँ आवे बिचारी बड़े सुख मा रहा। अरे जइहा मूर्ति बनी खड़ी रही, हमका लाके दे दिया भात साग, हम खाए लई। ठीक है सासू अम्मा, अब्बे लेके आए, कहीं लग गई। चल रे मंझली निखार दे, चले परसी दे खाए। बड़ा आवा अपनी पसंद के लड़की करी, लव मैरिज करवा, हमारे घर में रीति रिवाज नहीं न, पूरे खानदान में कहीं रीति रिवाज नहीं लव मैरिज के। चला हाँ लव मैरिज करे, हमारी पसंद पे का भरोसा नहीं न। अरे बड़की कहिया मंझली कहिया जब हम लइके आए ना, हीरा चुन के जौन चू तक का नहीं करती, हैं, बोली नहीं निकरत, जहाँ कह दे बैठा हुआँ बैठे, जहाँ कह दे खड़ी रहा हुआँ खड़ी रहे। आम का इमली कह दे तो इमली नहीं कही है, इमली का आम कह दिया तो आम ही कही है। यही बीती के हमका लड़की चाहिए, हाँ, कि जौन आम का इमली कही तो वो इमली नहीं कहाई। हले सासू अम्मा, साग भात, हथपैया रोटी। सासू अम्मा, हमहू पंचन का लिए चला, देखी आई देवरानी का। का करिहो नानी होरी तुम पंचे जाए के? घर में काम धंधा करत जाओ, घर में काम धंधा कम नहीं ना। हम देखी दाखी आउब, सीधा तुम पंचे जौन है कि बियाह के बाद ही देखे। ठीक है सासू अम्मा, जैसे ठीक है समझो। सोचा रहा कि बढ़िया देवर का जौन है कि देखे जाबे, दुलहिन देखवही होई तो ना तो मंझली के हम जाए का पावा है, आ ना तो छोटकी का में। चला कौनो बात ही नहीं। खाए लई साग भात त जाए छोटकी दुलहिन का देखी आई जाए, हमारी पर्स लाए के हमका दे दिया वहीं। चल मंझली, काम धंधा निपटाए लई चले जल्दी जल्दी। ठीक है सासू अम्मा, खाए लिया और जौनो कमी जस्ती परे बताया। हींग नहीं छाड़े रहे का सागे मा? छाड़ेन तो रहे सासू अम्मा, हींग महर महर महकत तो है। का पता न जानी, हमका सर्दी जुकाम है, तब नहीं महकत है। महकत ही नहीं, इनका केतनी हींग छाड़ा है। हमका पंचन का पूरा घर महक रहा है, इनका हींग ही नहीं महकत है। अरे चलो, जुकाम उखाम होई सासू अम्मा के, ही खातिर ना महकत होई। चलो कोनो बात नहीं, लाव खाई लई। हमका लागत सर्दी जुकाम की वजह से हमका जौन है साग मा महक ही नहीं आवत है कमनी। नव चावल कुटाए गए हैं, कितना नीक लागत है नव चावल। 7 महीने बाद। बाबू, ई देखा तुम्हारी चाची आइ गई हैं। हमार बाबू ई घर मा आइ गए, आ चाची आइ गई, सताहे दीदी खुशी इकंठा आइ गई। बाबू का ना खिलावत जा, परछनी करा। धीरे धीरे पाँव धरा हो दुल्हनिया, बाजै ना पैजनिया, बाजै ना पैजनिया। परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछि लिया हो दुलहिन धीरे धीरे। परिछन कौनी करी सासू सुहागिन, परछि लियो हो सासू धीरे धीरे, परछि लियो हो दुलहिन धीरे धीरे। अरे देवर बबुआ, कितनी अच्छी देवरानी आई, आज हम पंचे देखे का पावा है। आ देवर बबुआ देखो किंचा खुश ही नहीं ना। अरे तो लव मैरिज करा चाहत रहे अपनी मनपसंद के, आ सासू अम्मा अपनी मनपसंद के पतवाह लइके आई हैं, तो थोड़ा तो दुखी हुआबइ करी हैं। चलो होई गए परछन अरछन अम्मा, तब हम जाए आराम करे। चले जाए भैया, कितना हड़बड़ान है। अरे दुलहिन आई है, इका लइके अब साथे जाओ, यहाँ तो टकारी आराम करी, काल से अपन फिर जौन है चूल्हा छुआई के रसम वसम करवावा जाई। चलो जा लइके इका कमरा मरा बताई दे जा छोटकी का। ठीक है सासू अम्मा। अभी घर मा छोटकी आई गई, अब घर का काम अब छोटकी संभारी। आ मंझली के एक लड़का होई गा, अब मंझली या तुम दुइ जने बहरा मा काम संभारा करे, ठीक है? सासू अम्मा, अबे रहे दिए मंझली के बहरा मा काम करवावे कहिया, वही का नानी का लड़का है अब्बे। अब तुम हमका बतइहो का करे, ई घर मा का नियम चली है, का ना चली है, हैं? नइकी दुलहिन खड़ी, का लइके जाओ पहिले। ठीक है सासू अम्मा। देखा, दुइ ठैया बेड है, एक पा तुम वैसी सो जाए, एक पा हम सोए जाई। सोए जाबे करब सैया जी, लेकिन इतना गुस्सात काहे? आज हमार शादी का पहली पहली रात ही आए, आज पहली बार हम मिलेन है, आ यही बीते हमसे बात करी हम। आज के दिन मनई जवन अपनी मेहरियन कहिया अच्छा अच्छा गिफ्ट दिया, तोहफा दिया थे, का लइके आए हमारी ताई? देखो, तुम हमका बिल्कुल पसंद नहीं ना, हमरी अम्मा का मनपसंद का शादी भई है। हम जहिका पसंद करी रहन कॉलेज में लड़की, ओके साथे हमार बियाह नहीं भवा। और ज्यादा हमसे फालतू की बातें न करो, जौनी तना बेह धर के आई घर में, चुपचाप आराम से रहो, खाओ करो। तो यही में हमारी कौन गलती है झगड़ाऊ? आय? तुम्हारी महतारी का पसंद की हम आयन है, तो तुम साफ साफ मिनहा नहीं कर सकत रहे? आय? इमा हमारी कौन गलती, तुम इतनी बड़ी सजा हमका दिए रहे हो? आय? आज पहली रात में यहाँ आज मनई अच्छा अच्छा तोहफा दिया थे, आ तुम ये बीत की बात बात कही कही रहे हो? आय? जब तुमका हम नहीं पसंद है, तो तुम हमहू का नहीं पसंद है, ठीक है? अब सोए जा अपने अपने बिस्तर में यहाँ, हमका कौनो शौक नहीं लाग तुमसे बात करे खाई झगड़ाऊ। यह देखा, ई तब अच्छी संस्कार वाली निखरी। अब मजा आई अम्मा कहिया। आजे पता चली गया कौने रवैया का है यह लड़की। जौन है बतौती रही कि हमरे मनपसंद का आई, संस्कारी आई, काम कर्तव्य आई, बड़की मंझली होने की तरह आई। अब पता चली अम्मा कहिया, कर ली अपने मन का बियाह। आवा बतावे, जैसे लागत इके बिना हम मरी जाइत है। ठीक से राखी तो राखी हमारा मनई, नहीं लइके लुंगरी लहंगा भागी ले अबे, कौनो शौक नहीं लागी घर में रहे का हमका। आज पहली रातिन में शादी की, आज पहला हमारा राती आए, आज दिमाग खराब कइके रखी दीस निमाहू गाड़ी। यही का तब गजब के एक्सपीरियंस है बोआले का। अब समझ में आई अम्मा का। का करे, हमका अपने मनपसंद का बियाह करिन ना, भुआ गई। बड़की, ओ बड़की, सुबेर होई गवा, बड़की नहीं उठी का अब? कौनी चौका बर्तन करे के आवाज ही नहीं आवत है। आजकल की पतवा है ना, पता नहीं नइकी दुलहिन का उठवाइन उठवाइन के नहीं, आज चूल्हा छुआई का रसम करवाए लई। अरे नइकी पतवैया, ओ नइकी दुलहिन, कैसे बहरवै निखरिया, गाँव गली के मनई यही ठैया आवत जात ही सब। आय, अरे भीतरे जा, भीतरे। का करी सासू अम्मा हम भीतरे जाए के? तुम तो माने हमारी जिंदगी बर्बाद करके रखी दियो। आय, बियाह करके लाई हो, बियाह करके लाई हो, कौनो भाग के थोड़े आना, तुम्हारे बेटा वही बीते व्यवहार हमसे कई रहा। होइगा बड़की दीदी, ई छोटकी काहे सबेरे सबेरे उठ के बहरवा निखरी आई? का जानी, आवाजिया सुनेन त हमहू दौरा। का होइगा रे दुलहिन? हे बुढ़ंचा, जब तुम्हरे बेटवा कहिया बियाह करे के मने नहीं रहा हमरे साथे, त काहे जबरियन बियाह कराए? हैं? अरे पूरी रात लड़ा है हमसे, हमार दिमाग खराब करके रखी दिस है जगाड़ा। ए बड़की दीदी, ये छोटकी कई बीत बुआला था, पहिले दिन ही बीत बुआला थे। अब सासू अम्मा अपने मनपसंद का लइके आई भाई, कुछ कहा तो नहीं जा सकत है। होइहैं दुलहिन, अब धीरे धीरे सब मामिला शांत होइ जाई। जा भीतरे जौन है, आज चूल्हा छुआई के रसम करवावे खाई, नहाए धोए लिया जाए, फिर खाना पीना बनवाई लीन जाए तुमसे। खाना नहीं तो हम पीना बनउबे, कौनो ई घर के नौकर नहीं तो हम खाना पीना बनउबे, ठीक है बुढ़ंचा? जैका मन हुए खाना बनावे, जैका मन हुए ना बनावे। हमरे कमरा में यहाँ चाय पकौड़ी पठाई दियो, ठीक है? ये नौकरशाही ना, इनका नौकरानी बनाए आए हैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया जवाब दिहा। अम्मा अपनी मनपसंद के करी निभाई बियाह, हैं? अब देख लियो कतनी संस्कारवान दुलहिन लइके आई है ब्याही के। देख रे पतोहिया, हमारा दिमाग ना खसका नइकी दुलहिन, ठीक है? ई घर मा जतनी पतोह होती हैं, सब हमरे कहे में चलती, हमरे इशारन पर नचती। आ तोहू कहीं हमरे इशारन पर नाचे के परी, ठीक है? यही खातिर हम ज्यादा पढ़ी लिखी दुलहिन नहीं लइके आवा है। तब का हुआ, जौनी पढ़ी लिखी नहीं रहती, उनके जबान नहीं चलते? भगवान उनका जबान नहीं दिए हैं, हैं? खाना नहीं खाती हुई माटी खाए के अउती हैं, तो उनके अक्किल नहीं रहत है। पढ़ी लिखी जरूर नहीं रहती पतोह है, लेकिन लड़े के अक्किल जरूर हमरे भगवान दी हैं। हाँ, हम कहू के नौकर ना ही घर मा, ठीक है? जौनी तना तुम्हार बेटवा हमका संझा कहिया सुनाइस ना, जौनी तना बियाह करे जोर जबरदस्ती ना पसंद करे ना, जब हमका कौनो इज्जत मान सम्मान पहिलिन राती घर मा नहीं मिला, तो हम कहू का नौकर ना ही, हम ना करब कुछ। का बात है अम्मा, मजा आवा? अब तो तुम्हारी मनपसंद के तुम्हारी पतोह है, देख लियो कतनी संस्कारवान है। हैं, कई बीत कई बीत बोली रही। वाह वाह, बड़की भौजी मंझली भौजी के तना पतोह लावे चली रहे। कही तरह हमरे मनपसंद के लड़की करो बढ़िया, इतनी अच्छी पढ़ी लिखी, इतनी समझदार लड़की रही वह, नाही अपनी मनपसंद के लावे चली रहे। अब झेलो यही का। तुमका पता नहीं ने, पूरी रात हमसे यह कतना लड़ी है। जौन तुम्हारी अकड़ है ना, अब यह पतोह निखारी। हे भौजी, जौन बनावे को बनाई दियो, वही के माथे ना रहा, हमहू जाई अपन जौन है कि ड्यूटी पकड़ लीना है आज से। अब भाई बियाह होइगा, जिम्मेदारी समझे का है ना। ठीक है देवर बबुआ। अब मुँह ना तका दुई जनी, आ जाके बनाए चुनाई लिया, आ चाह बनाई लिया, पकौड़ी कौड़ी, आ जौन है लाओ नाश्ता में यहाँ दिया, वह तो बनावे से रही। काहे सासू अम्मा, जब हमसे पंचन से जबरियन सब काम कराए लिहो, आई तो वैसे काहे ना कराए लियो, वहू से तो कराओ। देखो, अब ज्यादा हमें दिमाग ना खसका, हमका ज्यादा ताना बाना ना सुनाओ सब जनी। हमार मूडे खराब है, बताए दी ना, नहीं अपन अपन धंधा पकड़ा जा जल्दी जल्दी। वही का तो हम सुधार लिया भाई। चल भैया करी चले अपन अपन काम। बहुत ही नीक बना। अरे सासू अम्मा तो सासू अम्मा, या तो सीधा बुढ़ंचा बुढ़ंचा कहे लागी एक ही दिन में। और जाके एक बार कोशिश करो, वही के कमरा में यहाँ कह दियो, चलो खाना वाना बनवाए, चूल्हा छुआई के रसम करवाई दियो। नहीं कुछ हलवा खीर वीर बनवाई लियो वही के हाथे से। काल से अपन खाना पीना बनावे जिम्मेदारी समझाई। ठीक है सासू अम्मा, जाई थे कोशिश करे लई थे का बताई। चलो दीदी देखी तो चले भला मान जाए तो चूल्हा छुआई के रसम करवाई लीन जाए। हेलो। का हाल चाल है? दुलहिन बनाए बनाए के कुछ खवाइस कि नहीं खवाइस? अरे नंदोई जी, बताओ, ई कौने लड़की के साथे बियाह कराए दी, हमरे बेटवा का जिंदगी बर्बाद होई गई। आय, अरे या तो एक दिन में हमका जौन है कि सपना दिखाई दीहिस। अरे सासू अम्मा तो सासू अम्मा सीधा बुढ़ंचा पुतारी आई है। आओ देखो भला, कहा वैसे कि आज चूल्हा छुआई के रसम करवाई दीन जाए, कहा तनी हम ई घर की नौकरानी थोड़े आहिन। अरे भैया नंदोई जी, तुम तो कहे रहे पचवीं पास, बड़ी सीधी साधी हवे, आ जौन है कि कामो धंधा सब कर लिया था, घर दुआरा का संभाल लिया, खेती बाड़ी का संभाल लिया, कुली काम कर लिया था। और ई कही भी ते बतला था नंदोई जी। अरे तब का बताई अब हम जौन है कि अब वही के अंदर मनमा के घुसा रहा कि कही भी बतलाई, कही भी ना बतलाई। हियाँ तो वहाँ सीधी साधी बनी रहत रही, अब बड़े अच्छे से सबका मान सम्मान करत रही और बड़ी अच्छी रहत रही, तो हुआँ जाते ही के का होई गवा। आजकल की बिटिया ससुरेन में जाते बदली जाती हैं, नैहरे में तो वे बड़ी अच्छी, बड़ी संस्कारी बनी रहती हैं, और जैसन ससुरे जाती हैं, जैसन बदली जाती हैं सब। अरे भैया, जानत भाई हमरे लड़िका का जिंदगी बर्बाद करवाए तुम। अरे तब भौजी, सुधारे के जिम्मेदारी तुम्हारी है, जस अपने दोनों पतोहियन का कंट्रोल में राखे, वस यहू का राखो, का बताई हम। अब बनतू तो बड़ी दिमागदारनी, तो यहू का नहीं अपने लाइन में लाए के सुधारी सकतू है। अब इमा हम का करी, कहूँ इके दिमाग के अंदर थोड़े घुसा रहा। हेलो, अरे देखा फोन काटी दिहिन। बतावा त भला मनई बियाह करवावे के देरी बड़ा लिबरी चुपरी बतलात कि बिटिया बड़ी नीक है, बड़ी नीक है। अब बियाह होई जाए के बाद ही मनई अगुआ पलटी जात है। इका त हम सुधारिन के रहब दादी का। चलो बच्ची छोटका, सासू अम्मा कहिन कि जाके बोलाए के अपन चूल्हा छुआई के रसम असम करवाए लियो जाए, तो चाहे हलवा बनाए लियो, चाहे खीर बनाए लियो मीठे में। यहाँ ये मोटका, तुमका जाए को चाहे चूल्हा छुआई के रसम करवाओ, आ चाहे जौन करवाओ, हम ना जाए वाली हियाँ से। हमका लाए के चाह पकौड़ी लाए के हियाँ दे दिया, हम खाई पी मस्त रही। आय रे मोरी मैया रे मैया, बच्ची हम तुम्हार जेठानी आहिन, आ हमका ने मोटका कहती देख लिया, आज तक का मंझली कहीं नहीं कहिस। तो कौनो जरूरी है का कि जौन मंझिला तुम्हारी कहे वहाँ हम बोली? अरे हमार नेचर अलग है, आ उनके तुम्हार सबके नेचर अलग है, ठीक है? हम तुम्हारी पंचन की तरह नौकरानी ना बनी के ई घर में रहबै। आ जा, जाके बनाए के हमहू कहिया चाह दई दियो आए। चला बड़की दीदी, ई तौ कहू का कहइ नहीं मानत, ई तौ सबकै बेइज्जती करे हैं भगवान जब से आई हैं। तो काहे छोटका इतना भड़की है? अन्य भड़की का, हमार नेचर अहै, हमार स्वभाव अहै, तो हम का करी? जब तुम्हार देवर हमसे भड़का भड़का फिर रहा काल्हि से, रातिन से नौटंकी बतलात है, त हम का हुआँ कौनो वही के गुलामी करे आन है हियाँ, हैं? जब वह हमका नहीं पसंद करत है जगाड़ा, त हम काहे वही के घर वालेन का पसंद करी या वही का पसंद करी? बाप रे बाप, नापसंद का शादी तो भइबे भा है, लेकिन सासू अम्मा तो कहती रही कि बड़ी संस्कारवान लड़की हम जौने के कई रहेन, एकदम गाऊ है गाऊ, अउने कुछ बोली ना। आ जैसे हम पंचे चुप रहित है, आ जहाँ बैठाए देत बैठी रहती, वही तना वहाँ है, आ यहाँ आई गाऊ है। हम गाऊ नहीं ना गाऊ, हम बैल है ना बैल। तुम्हारी सासू अम्मा ना ये बार धोखा खाए गई, धोखा। जौनी तना जानिन तुम दुई जनिन का लै आई हमें, वही तना हमहू का जानिन रहे। कहती रही सासू अम्मा कि हमरी दूनो पतवाह कहिया जौन सुनाए दे चूं तक का नहीं करती, वही तना छोटकी पतवाह का हम लइके आए रहेन। का भवा, अब बनावे खातिर उठी नहीं छोटकी? सासू अम्मा तुमहिन देख लिया, ई तो जौन है हमारी बेइज्जती कई रही। मान गइन सासू अम्मा तुम्हारी पसंद का, तुम तो कहतू रहे जहाँ बैठाए दिया अब चूं तक का ना करी। का कही रही तुमका या? हमका कहा तने मोटकी, अने चुप्पे चली जा, चाह पकौड़ी बनाए के लइके आओ। देख पतोहिया, तोहिका ई घर मा रहइ का ना, तो यही तना का नौटंकी, यही तना का तमाशा ना चली। जौनी तना हमार बड़की मंझली रहती हैं, जो बोली दई थे, वही मनती बात, वही तना तोहिका ई घर मा रहइ का परी, हम बताए दई थे। अब की लास्ट वार्निंग आए, लास्ट वार्निंग। और नहीं तो ई घर मा तोहिका ठेकान नहीं, समझाए दई थे अब की हम। वाह, वाह, बुढ़ंचा, वाह, वाह। तुम लास्ट वार्निंग दे रही तो हमहू लास्ट वार्निंग दिए जानी थे। कर दिया बे तुम्हरे ऊपर केस बुढ़ंचा। ई जौन दुई चुरकाही लिए हो ना, इन्हन का पकड़ के पुलिस लेडीज गिन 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 थाने वहीं नचाई तुम्हार। जौन अपने बेटवा का यहाँ जबरियन शादी हमरे साथे कराए। हमार तो जिंदगी बर्बाद करबे भाई, अपने बेटवा को जिंदगी बर्बाद करे। ये चक्कर में ना रहे कि हम पढ़ी लिखी नहीं न, पढ़ी लिखी भले हम नहीं न, लेकिन कढ़ी बहुत है न हम। अब आई मजा, जैसा का तैसा मिला है। अब जौन है सासू अम्मा का अकड़ निकरी अच्छे से, हम पंचे तो नहीं निपटि पाएन इनसे, लेकिन अब देख लिया यह निपटि रही अच्छे से। अरे दादा रे दादा, इसे ज्यादा कुछ बोलई वाला नहीं, इठैया से चुप्पे निखरी चली, नहीं तो असना हुआ सही में केस वेस ठोंकी दिए तो बेटवा का अपने जबरियन शादी तो हम करउबे भैन बिना मन पसंद कई। चलो जा, दुई जनी अपन बनाई लिया जा अच्छा नाश्ता पानी, यही का जही मन होई जही बनाई। जा, ज्यादा जोर जबरदस्ती कहू का करे का जरूरत नहीं ना। वाह सासू अम्मा वाह, हमरे साथे तो बड़ा जोर जबरदस्ती करतू रही आई, ई न खाओ, ऊ न खाओ, ई न खरो, ऊ न खरो, आई खूब नखरा दिखायो है, आई अब का कह रहे पकौड़ी चाह बनी, आज तक का औरो कबो पकौड़ी चाह बना है, आई सिवाय चना का साग, चना का साग, आ कुम्हड़ा का साग, खिचड़ी, चटनी भात, चटनी रोटी, दाल तक का नसीब नहीं भा, बच्चा पकौड़ी बनाई जाए रही। तुम्हारी अक्कड़ यही बिध के पतोहिया निखारी। हाँ, अब मिला जोड़ मा तोड़ तुमका। हमका पंचन का सीधी साधी बनाए के बहुत बेवकूफ बनाए लई गए। हमरे पेटे में लड़िका रहा हमार, तउन फल फरूद, सेब, संतरा, नारियल सब लावे हमार मनई, सब छीन छीन छोरी छोरी खाए लेतू रही। अब देखो तुम, अब देखो कलाकारी तुम। वह ना काम करी, अब बैठ के खाबो करी। हमरे पेटे में लड़िका रहा, तउन बल्टी से उठवा उठवाए पानी भैंसिन का पियाया, गोबर पाथिया, घर लीप पोती डारा, पूरा कुल काम कराया, प्रेग्नेंट रहन तबही ना। अब ज्यादा बातें न बना, अब आपन आपन धंधा करत जाओ। काहे सासू अम्मा काहे? आ नईकी दुलहिन आई है, इनसे न करई हो। हमहू तो बियाह करके आन ह, तो दूसरे दिन धंधा करावे लागी रहे। सासू अम्मा बतिया तो सही कहा था मझिली, आ हमहू बियाह करके आ रहन, दूसरे दिन धंधा करावे लागी रहे। अब छोटकी से निपटव ना वही तरह, औकातिन न होई इनके निपट, का निपटी हैं। जाओ, जाओ बुढ़ंचा जाओ, अब तो तुम्हार छोटकी पतोहिया बुढ़ंचा कहत है, बात से हमहू बुढ़ंचा ही कहाब। ए, नहीं तो जतने इनके इज्जत मान सम्मान कर लीन, वतने बेवकूफ बनाए रही। अब आई गे छोटकी ना, तो छोटकी के वजह से हमहू पंचा वही तना करब। बहुत हमका पंचन का बेवकूफ बनाइनी। अब जाओ चाह पकौड़ी बनाए के ले आओ जा हमरी खातिन। तुम्हार कौ नौकर ना, ठीक है, ई घर की छोटी आई तो छोटी बनी के रहो। तुमका अकड़ दिखावे तो बूढ़ा के साथे दिखाओ। तुम्हार कौ हियाँ कमाई नहीं खात ना, तुम्हार कौ नौकर आए। चलो बड़की दीदी, चलो हियाँ से। देख लिया बहिनी होरी, यही बिध की पतोहिया ही सासन का सुधारी देती। हाँ बहिनी होरी, हम पंचे ई घर मा दुई दी पतवाह बनी के आयन, बड़ी सीधी साधी रहन, बहुत बेवकूफ बनाइन हमारी सास, बहुत। अब यही से देख लिया, ऐसा धमकी दई दिहिस, ऐसा बोली ठोली मारिस कि सासू अम्मा के एक जबान नहीं निखारा। का काल बहिनी उनसे भैया बाबू लोगन से वादा करेन है कि काल कमेंट के नाम जरूर पढ़े जइहैं। तो आज की वीडियो यहीं तक का रही कि यही बीत की बहुरिया होती हैं, चाहे पढ़ी लिखी रहें चाहे ना पढ़ी लिखी रहें, जौनन का अकल ठिकाने लगावे क होत सास उनका लगाइन देती। तो पार्ट 2 आप लोगन का कैसा लगा, आप लोग जरूर कमेंट करके बतावत जाए भाई, भैया बहिनी होरे। और जौन है दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिहो। ई मनई न सोचे कि पढ़ी लिखी बहू समझदार रहती हैं, अनपढ़ वाली गंवार रहती हैं, जौन है कि हाँ, कि अनपढ़ वाली ऐसे रहती वैसे। जहिका अगर स्वभाव ठीक है तो चाहे वो पढ़ी लिखी रहे चाहे ना रहे, कौनो फर्क नहीं। और जहिका स्वभाव नहीं ठीक, चाहे वो पढ़ी लिखी रहे चाहे ना रहे। तो यह रहत है कि जौन सीधी साधी रहती वही का सासे बेवकूफ बनाए लइ जाती, जौन थोड़ा टेढ़ी रहती वही से सासे जौन है थोड़ा शासन में रहती, उनके अकड़ तो वही ने निखरत। तो हमरे घर में यह भवा। बाकी आप लोगन का वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताओ। और काल वाली वीडियो में पार्ट 1 में जो अच्छे अच्छे कमेंट भैया बाबू लोग सभी लोग करिन है उनके नाम ले लिए जाइए, आप लोग अपने अपने नाम सुनत जाओ। तो अच्छा सा प्यारा सा कमेंट करिन है इशिका शर्मा बहिनी, लिखिन है आपने बिल्कुल सही स्टोरी बनाई, बहुत सी ऐसे ही होती हैं, बहुत सास ऐसे ही होती हैं। इसी का नाम आरबीएल टीम है जो सामाजिक मुद्दों पर वीडियो बनाते हैं। Thank you पूरी आरबीएल टीम को और भगवान आपको सफलता दे। हाँ, तो बहुत अच्छा कमेंट रहा इशिका शर्मा बहिनी का और कमेंट पिन कर दिया रहा है। बहुत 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 दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहिनी का, लिखिन है दीदी एक गाना अगली वीडियो की एंड में जरूर गाइएगा, आपका फेवरेट सॉन्ग। अच्छा ठीक है बहिनी, गाए द्याबे। कमेंट में यहाँ नाम पहले पढ़ ले सबके, फिर गाए द्याबे। आपका पूनम बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है I love Mohammad के नाम से, लिखिन है बहुत अच्छा बालवीर दीजिए, साड़ी का, सॉरी, साड़ी का कलर अच्छा है और दोनों झुमका अच्छा लग रहा है, लिखिन है और हार्ट वाली इमोजी दीन है। तो भैया बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है दीपिका बहिनी का, लिखिन है very nice video, thank you all team members, UP Lucknow से। तो दीपिका बहिनी आपका भी बहुत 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 दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अंशिका शुक्ला बहिनी का, लिखिन है सुपर वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है अनीता कश्यप बहिनी का, लिखिन है बहुत बहुत धन्यवाद बड़का जीजी सोहर सुनाने के लिए, मुझे बहुत अच्छा लगा, आपने हमारा कमेंट पढ़कर सोहर सुना दिया, बहुत बहुत धन्यवाद बहिनी आपका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। दोनों बेटियों का बहुत बहुत आशीर्वाद, ढेर सारा प्यार, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से आईडी है, तो लिखिन है बड़की जीजी आपने कल वीडियो नहीं बनाया था, मैं वेट कर रही थी। सॉरी बहिनी, कबो कबो वीडियो नहीं आए पावत है किसी रीजन के कारण, तो बहुत बहुत आपका दिल से धन्यवाद। अगला कमेंट है फिर से जिला उन्नाव से, लिखिन है सोहर बहुत अच्छा लगा बड़की जीजी, वेरी नाइस, निधि राजपूत। तो निधि राजपूत बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अब वीडियो का वेट करे के लिए बहुत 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 सॉरी, बहुत बहुत सॉरी। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत ही प्यारा वीडियो जीजी, पार्ट 2, पार्ट 2 आ चुका है बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। अगला कमेंट है, आईडी नाम तो समझ में नहीं आ रहा है और लिखिन है कि बहुत अच्छी वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहिनी बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है विष्णुपुरिया के नाम से आईडी है, लिखिन है वेरी नाइस वीडियो जीजी, हार्ट वाली इमोजी दीन है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद भैया जी या बहिनी जी जो भी हैं आपका। अगला कमेंट है राजकुमार के नाम से आईडी, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है जिला उन्नाव के नाम से फिर से आईडी, तो लिखिन है कि बुढ़ा बहू को परेशान करती हैं, काहे नहीं देती, जैसे बुढ़ा प्रेग्नेंट हैं जो सब कुछ बुढ़ा को खाने को चाहिए। हाँ सही कहो बहिनी, सब कुछ लइ गए रहे खाए का, बहुत बहुत दिल से धन्यवाद। हंसे वाली इमोजी भी दीन है, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। नेक्स्ट कमेंट है साधना सिंह बहिनी का, लिखिन है आपकी नाक आ रही है बड़की दीदी, देख लो जल्दी से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, बहुत बहुत। आप पूरी वीडियो में यही देख पाई है, बहुत बहुत अच्छा लगा। वैसे फनी कमेंट रहा, बहुत अच्छा लगा, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की दीदी, साधना मिश्रा तिलोई से। हाँ, बहुत बहुत दिल से धन्यवाद साधना बहिनी आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है जिला उन्नाव से, फिर से हैं वही बहिनी निधि राजपूत, लिखिन है कि पार्ट 2 जरूर बनाना बड़की जीजी, निधि राजपूत। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपका, पार्ट 2 आ चुका है। अगला कमेंट है पूनम जायसवाल बहिनी का, लिखिन है कि नाइस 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 वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद। Very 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 thanks आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है जिला उन्नाव से निधि राजपूत हैं, लिखिन है वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, निधि राजपूत। बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत सारे कमेंट करिन निधि राजपूत, बहुत अच्छा लगा, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है कि अरे बुढ़ा तब का टाइम नहीं रहा, अब खुद भी कुछ तो बदलो और सबका अपना अपना शरीर होता है, सोहर अच्छा लगा। बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा बहिनी और मम्मी जी का भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। अब बहुत सही कमेंट करिन है और खुद का भी बदले के चाहिए जमाने के अनुसार, पहले का टाइम नहीं रह चुका। सही कहिन बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है दीपा मिश्रा बहिनी का, हार्ट वाली इमोजी दिन है, तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है जिला उन्नाव से निधि राजपूत बहिनी का, फिर से लिखिन है कि बड़की जीजी आपकी सास बहुत कंजूस हैं, आप लोगों को बहुत परेशान करती हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद निधि राजपूत बहिनी, सही कहो बहिनी, एकदम एकदम सही कहो। अगला कमेंट है I love Mohammad के नाम से, लिखिन है क्या माँ जी जुलम कर रहे हो बहू के ऊपर, तरस नहीं आ रहा। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका भैया जी। अगला कमेंट है I am Pushpa के नाम से है, तो लिखिन है कि वेरी नाइस वीडियो मोटका जीजी, मेरा भी नाम लिया करो जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद पुष्पा बहिनी आपका। अगला कमेंट है मनीषा वर्मा, विशाल वर्मा, पूरी फैमिली अयोध्या से है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है साजिद के नाम से, लिखिन है बड़की दीदी पार्ट 2 बनाओ। पार्ट 2 आ चुका है भैया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है कि अरे बुढ़ा, महीने में एक बार अरहर की दाल बनवा लिया करो। और लिखा है कि बच्चे से लेकर बड़े तक को अरहर की दाल अच्छी लगती। सही कहे बहिनी, हमहू को बहुत पसंद है, फेवरेट है हमार। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। हाँ, तो अगला कमेंट है साधना सिंह बहिनी का, लिखिन है कि प्लीज पार्ट 2 बनाइए और आपने आज के वीडियो में नाम क्यों नहीं लिया, मतलब कल भी नाम नहीं लोगी आप, कल 3 बजे दोपहर में बनाइए। बहिनी, आपकी कंप्लेंट खत्म हुई, नाम ले लीन गया है और बहुत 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 ढेर सारा प्यार, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। अगला कमेंट है रानी खान बहिनी का, लिखिन है पार्ट 2। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी, पार्ट 2 आ चुका है। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है कल कमेंट पढ़ना, पार्ट 2 बनाना। बहुत बहुत दिल से धन्यवाद अपर्णा वाजपेयी बहिनी, कमेंट भी पढ़ दिया, पार्ट 2 भी बना दिया है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपका। तो यही के साथ जितने भैया बहिनी कमेंट करिन है, प्यारे प्यारे भैया बहिनी, सबके नाम समाप्त हुए हैं। बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो यही के साथ पूनम जायसवाल बहिनी कहिन है कि दीदी एक गाना वीडियो के एंड में सुना दीजिए जो आपका फेवरेट है। वैसे फेवरेट तो का बहुत सारे हैं, लेकिन एक गाना बहुत सोहर बहुत पसंद है हमका, जो आपका सुनाई दीन और हर वीडियो में, काफी वीडियो में सुनाई चुके ना, आप लोग सुने हुई हो, तो सुनत जाओ। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। हाँ, तोहरे भये से तोर दादा रिसियाए गए, दादा रिसियाए गए, दादी रिसियाए गई, दादा रिसियाए गए, दादी रिसियाए गई। तोहरे भये से तोर दादा रिसियाए गए, दादा रिसियाए गए, दादी रिसियाए गई। जाइके मनावा उनके तू लाल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल, दादा कहि के बोल, दादी कहि के बोल। बड़े दिनैया मा भया मोरे लाल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल, मम्मी कहि के बोल, पापा कहि के बोल। तो बस बहिनी, सोहर यहीं तक रही, समाप्त हुई। मतलब सोहर तो बहुत बड़ी है अभी, लेकिन जो है सोहर इतने सुनाई पा रहे हैं, वीडियो बहुत लंबी हो चुकी है। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। किसी नेक्स्ट वीडियो में पूरी सोहर जरूर सुनाई दीन जाई। पूनम जायसवाल बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, आपकी फरमाइश भी पूरी हुई। तो भाई, जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, प्लीज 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 दिव्या RBL channel का आप लोग सभी लोग जरूर सब्सक्राइब कर लीन करें और वीडियो देखत देखत आप सभी लोग वीडियो का लाइक कर दीन करें, यही से बहुत मोटिवेशन मिलत हम सभी का। और बहुत बहुत दिल से धन्यवाद। प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो, पार्ट 2 कैसा लगा। तो यही के साथ भैया बहिनी लोग दिया जाए इजाजत, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।